ले बाबा। ई बिना बिजली वाला पंखा आटे, पंखा आटे। हाँ बाबू, ये देखा, हाथ से चलता, हवा लागत है ना। अरे हमका मूर्ख बनाऊ, पागल। साले 10 रुपये के बेना आटे और तुमका बिना बिजली वाला पंखा बताओ क्या? ए, पंखा ले लो, पंखा, बिना बिजली से चलने वाला पंखा। कम दाम में अच्छा काम, दोनों प्राणी करा आराम। ए पंखा वाले, रुका। हाँ भैया। का भाई, का सुनत है, बिना बिजली से चले वाला पंखा? हाँ भैया, बिना बिजली से चले। का बात करत है यार, हियाँ वोल्टेज जौन आटे पूरा ना रहत तो सही चलबे ना करत यार, बगैर बिजली से कैसे चले? अरे यार, चले बिना बिजली से। हम यार मान ना सकित, बगैर बिजली, सोलर से चलत होए यार। अरे यार, ना बिजली ना सोलर। हाँ। वैसे चले। कहो। हाँ। अरे यार, एका कौन हिसाब से यार बनाई जाए? हाँ, देखा भाई, अगर एका चेक कराई देता तो फिर लै वही ले। अरे, इस तरह ना चेक कराओ। हाँ, अच्छा, कितने का है एका बताओ, पहले बात खत्म करा। 4000। 4000 के यार पंखा? अरे भैया, बिना बिजली से ले 4000 के मिलबे करे। बतिया त सही कहत हा यार, अगर इन्हन पंखो बिजलिया में लगाऊ दे ना, हाँ। तो बिलो बहुत आई जात महीनवा के। तो बिना बिजली से ले ना बिल आवे ना कुछ, दुई प्राणी आराम से सोवा। हाँ, बात तो सही कहत हा, अगर 2 महीना चला ले तो हमार मजे के बचत होइ जाए राजू। और का, बस ज्यादा महंगा ना, 4000। 4000? हाँ। अच्छा रुका, बस तनी देर, हम पैसा लइके आइए। आवा जल्दी। पैसा ही पैसा होगा। ए भैया। हाँ। ला, 4000 पूरा बाटे। चलो ठीक है। अब एका चेक कराई दिखाई दे। चेक करके दिखाई देत ही। हाँ, हवा ले बिना हम तैयार रही। बताया चलाई तो। कहो, ई तो चलता ही ना है ना यार राजू। अरे यार, चलत तो है, तोरे हवा ना लागत है। का हो? हैं? ई आटे बगैर बिजली से चले वाला पंखा? तब का समझे तू? अरे अच्छा मारा यार, हमें का बात करे रहे भाई? अरे यार, तो बिजली से चले ना, बिना बिजली के हम का रहे, बिना बिजली की यही चलत है। ए भाई, इस तरह ना समझा, हम एके पैसा दी नहीं, एका लई जा भाई। पहले सुना, पैसा देहे यार, हम कहा रहे पैसा देबे तबे चला के दिखाऊ ना। हाँ। तो चलत ही है। अरे तो चलत ही है तो यार, ई 10 रुपया के बेना तू 4000 के बेचत हा। तो बिना बिजली से न चले? अरे तो बिना बिजली न चले, हथवा तकतिया तो लागे। अब बिल की जौन बचत होता है फिर? हाँ, बिल के बचत होई, लेकिन हमका ये चाहिए, समझे ना, एका पकड़ा आप है। ना है बात, एक बात कैसे एक दे देब हम, अपन लाई चले यार तो। अरे यार, गजब है तू तो यार, इस तरह करबे फिर यार, तो लूट लेबे गाँव है पूरा। काहे गाँव लूट लेब? एका देहे जा, जानता कि ना, ना, एका ठीक। ना देब, जब लेहे ओका कैसे एका दे देब हम? अरे यार भैया, अपने बाबू के यार कुर्ता से पैसा निकाल के लाई, मारा जाब यार। चाहे कुर्ता से निकाल के धोती समझे, लई जाऊ है। तो अजब अजब उल्लू बनावे वाले मिल गया, हम बतावे ले, 4000 के तो बेना पकड़ाई के चला गया ससुर के नाती। बाबू उठो की है अब। ए, उठा ले रे देवा, उठा ले रे बाबा। बाबू, ए बाबू। का हुआ बिटिया? कुछो ना बाबू, कहत रहे घरे आज जवइया आई। अच्छा, तो उनका कहते छोड़ दे ना। हाँ, छोड़ तो देबे करिए बाबू, कहत है गर्मियाँ बहुत पड़ती है, जौन कूलरवा देख कहे रहा, दे द्या। अच्छा, हाँ बिटिया, कहत रहे। हाँ बाबू, जानता है, हमरे घर में चद्दरे धरी बाटे, पक्की दीवाल बना के छोड़, चद्दर धरी है, बहुत तेज गर्मा, तो भाई गर्मियों बहुत तेज पड़ती है। इनके कहे रहे बाबू, कह दी, कह जान दइन दे। हाँ बिटिया, कहे रहे और देबो करब। कुर्तो में पैसा रखे ही। अच्छा बाबू। हाँ, जाते पैसा लाके तो बताई देब, और जात की ना ले जाओ और टमटम पे उसे लादे जाओ। ठीक है बाबू, लेकिन भौजी हरे जिन बताया है। ठीक है, ठीक है ना, बताओ। बैठा हो। ई है भौजी हमरे, भले हमका ना मयाती, लेकिन बाबू हमरे अबे हमका बहुत मयात हैं। जो सामान मांग ले तो का देत। मिलता रखे रहे, मूड पूरा खराब हो गया। का बाबू? का बा, का बताई, पैसा रखे रहे, मिलते ना, ना कुर्तों में। और कहाँ धरे रहा बाबू? वही कुर्तो के जेबिया में 4500 रुपया रखे रहे, ओमे 500 रुपया बा। और के निकाल लीस तो घरहिन से पैसा? घर में मान ला तू आ, दुलहिनिया, कि तो बेटवा हो नहीं, और क्या है? का बाबू, तू हमरे ऊपर शंका करता है का? नाही, तोरे ऊपर ना शंका करता है, लेकिन अब का कहा ना, मूड तो खराब होइ गया। हमका तोहरे पतोहियो के ऊपर शक है। अच्छा। हाँ, लेकिन कहा जिन, हमका जिन बताया कहीं, बाकी पूछ ले बोला। ओका ना कहा, पूछत सही है बोला की। हाँ, बोला, पूछ ले। ए दुलहिन, दुलहिन। बाबू, हम तो कहती पैसा जो रखे रहे, हमका बिना हेराइन के बाटे, अब हमका जाए द्या घरे। नाहीं बिटिया, दो चार दिन तू रुका, पैसा के व्यवस्था कई देब, तोका पैसा देब, कूलर तू लइके जाबू घरे अपने। कहाँ से लउबे बाबू तू? अरे हम व्यवस्था करब, परेशान जिन हो। का बा बाबू, के तोहने बुलावत रहा? अच्छा ये बताओ, हमार पैसा लियो 4000 का तू? कौन पैसा, कहाँ रखे रहा? जौन कुर्तो में रखे रहे। हम पैसा वैसे नहीं जानित है। तू ही ले आ पैसा। तू कैसे हमरे ऊपर इल्जाम लगावत बाटे? जब से ये आया बाटे ना, तब से तू ज्यादा बोलत बाटे। देख ले बाबू, हमका चोरी लगावत है, अन्ना सही इल्जाम लगावत है हमरे ऊपर। हमरे वजह से तू झगड़ा करता, हम तोका सिखावत हई। तो आज तक बाबू हमका कबो ना कह रहे, आज कहतो बाटेन, तू आए बाटू तबे कहतो बाटेन। अरे तो घर में का दूसर के गाँव वाले आएंगे चोरावे? तू ही तो बाटू घर में। तो ना बाटिन का हम निकल ले ही। मतलब हम चोरी करे आए ही हैं? देख ले, सुन ले बाबू, साफे सुन ले। नहीं, हमार घर दुआरे हम ही चोरी करब ना। तो का दूसर के गाँव वाले आएंगे चोरी करे? तू तो मत जानत क्या कुर्ता में पैसा रखी था। हम कहते हम इनके लग के बोलत बाटे, उन लग के बोल सकत बाटे का, और ना चोरा सकतीन? ओ ना चोरा सकते, हमारी बिटिया है। हाँ, तो हम दूसरे के बिटिया ही ना, ई बिना हम चोरा सकित है। ई बिना कहा था ना, अपन अपने होत है। हम कुछ ना नहीं, तुम्हारा पैसा चाही 4000 रुपये बस। कहाँ से हम लाई देब? जब हम लीने नहीं तो हम कहाँ से रुपये लाई तोका देब? हम ना जानी, तू ही ले बाकी। मान ला तू ही का तो चोराई के रख दे हुआ तो? चोराई के ना रखे रहे, कुर्तो हम ही रखे रहे। या तो तू ले होबू, या तो तोरे वो ले होई। हाँ, भाई, तू परानी तो खराब है ये ही ना। तार बिटिया दामाद बहुत नीक होई गए, बेटो पतो कुछ ना भय ना। अच्छा भौजी, लड़ा ओड़ा तू बोलू जिन, बता देते। ए! तू आवत हूँ। हे, हे, कावा, इनका समझाए ले। जब आवत हन तब घर में झगड़ा करत हन हमरे। बिटिया के हमरे अंगुरी जिन देखाऊ, बता देते हैं, खदेड़ देब न, जाबू नइहरे में रहबू। हाँ, बिया के आई, ठीक बा, ऐसे नहीं आए, खदेड़ देब या। आवे दाज घूम के उन्हों हम सही कही दी थे। तोहरे बिना खात बा पैसा में। रहा द बाबू, हमरे वजह से झगड़ा उगड़ा जिन करा घरे में ना, हम चली जाब ना, खानो पीना ना पउबे तू। अरे काहे से रहा थी बतावा, कौनो तरह कमा के जोड़ जोड़ के बटोर के रखे रहे। हम जानत हई बाबू, उस तरह होत तो चैन ना लेती है, कहीं हुई इनके बिटिवा आए बाटे, जात ताई दे दई पैसवा, हरदाई देत है ना, उबरे निकाल ली हुई है। सही कहत है। ये दिमाग लगाए हुई है ना। ये इनके दिमाग का चलता है, हम जानत हई अंदर अंदर ना। चला ठीक है बाबू फिर। तो अबे जा जिन। आवे दोनों जौन घूम के ना, पूछी उनके ओतना लग गया, हाँ? चलो ठीक है, पूछ ला, लेकिन बहुत झगड़ा तेज से जिन के है। हमका पैसा चाहिए, झगड़ा का हो? चलो ठीक है। चला जा घरे में खाना पीना खा। घरे दुआरे से इतना जूबी आई के बा ना, कहा जिन कुछ। मन कहत कतो चली जाई छोड़ छाड़ के घर दुआर हम। कहाँ जवैया हा? कहूँ तीरथ यात्रा जवैया हा का? ज्यादा ना हमार मूड ना खराब करे, बता दे रही तोका हम। का बा भैया, जब देखा नगिनियन खान फुफकार मारत रहत हो तू। जाए कौन अपने बाबू पूछता ना का बाबा, का ना बाबा। बाबू से पूछी का बा, कुछ उल्टा सीधा बोलन कि मारन पीटन? मारे पीटे होते ना काम चलाऊ रहा, हमरे ऊपर चोरी के इल्जाम लगावत बाटे। का बाटे 4000 रुपया मेरे कुर्ता से निकाल ले बाटू। अब उनका क्या समझावे, घरे के धन घरे में चोरी होत है। अब हमरे घर दुआर, हमरे पैसा कौड़ी हम चोरी कर लेब। उनका इतना ना समझ में आवत। अरे 4000 रुपया? हाँ, जब से उनके बिटिया आई के बा ना, तब से ज्यादा वो बोलत बाटेन। अब वो चली जाए तबे सुकून बा। अरे देखा बिटिया, बहनी के ऊपर जिन बतावा दुनिया के कानून, समझत यहाँ कि ना है? काहे का तोरो मरचा लागेला? तहार बहिन है ना, इही तोरे बेकार लागे तू का ना। अरे अब बहिनिया का बात, का पता 4000 रुपया गए कहाँ? कहाँ गए? कतो खन के मुने होई है, बाद में निकले। मगर अबे हमरे तो ऊपर चोरी के इल्जाम लगावत बाटे ना। काहे से हम दूसरे के बिटिया ही ना, अपन बिटिया सोने का, दूसरे के माटी का। अरे हमार सोने माटी वाली बात ना है बाप, का बताई? तू नहीं तरफदारी करे आए, ता बहिन है, हमहू के बहिन है। आज हमरो भाई बहिन आए होत ना तो पता लग जात। ज्यादा उबिया लेंगे ना, हमहू अपने भाई बुला ले फोन करके। अरे बोलावे वाली बात इन खत्म कर, तू हमार मूड खराब करके रख दे। असल में अब का बताई हम, का बतउबे तू, उनका कभू बोल सकत है ना? अपने दीदी के बोलबे ना अपने बाबू के बोलबे, जे हमसे घूम के अउबे चार बात हम इनका सुना देबे। हमार कोनो इज्जत ही ना बे, इतना काम धंधा करी फालतू ही करी था। अरे पगला, चुप रहा। का चुप रही? चार मनई सुनाए। अरे सुनाए वाली बतिया ना है ना, ओका बतवैया है तोहका कुछ। का बतवैया बाटे, मैं का झुलनी गड़वाई देबे का 4000 रुपया लइके उनका? अरे झुलनी के बात छोड़ा, लया है बिना बिजली वाला पंखा। अच्छा, एक मतलब 4000 रुपया तो धीरे बोल, कहत है, अब सुन लेइहैं तो लफड़ा होइ जाए। कल सुन ले, वो नहीं को नहीं बटुआ चोराए बा, तो काहे हमरे ऊपर इल्जाम लगावत बाटे? तोका चार बार सुनावे, एक बदे सुनावे। अरे जिन कचकचा, जात ही हम बताए दे, शांत हाँ, जाइके बतावा, और कह दे हमरे ऊपर झूठा इल्जाम ना लगावा करे, आँख दीदा खोले रहा करे हमेशा। अभी मजा आएगा ना भिड़ू। बाबू, हे बाबू, बाबू हो। अरे, अरे मूड तो ऐसन खराब है कि फड़ चिल्लाता है तू। अरे तो सुनते तो ना, ना तू का बोलावत है राजू। का चिल्लात क्या है? कथा बिना खोपड़िया खराब है, दवाई कराई ले। दवाई कराई ली? साले 4000 रुपया रखे रहे, हेरा गए बा, चाहे तू ले आऊ, चाहे तोहार मेहर ले होए। हे बाबू, हमका कहि दे चले, लेकिन हमरा मेहरारू के जिन कहे, बता देत ही। तो कहाँ के पैसा? साले ओका काम भी ना रखे रहे हम, ओका कहाँ के पैसा हमारे? का बताई बाबू? का बताऊबू, का बताऊबू, हैं? का बताऊबू? पैसवा हमहिन लीन। अरे पैसा तो ले, मकान जोड़ जोड़ बताओ, तो रखे रहे पैसे। अरे मारत काहे यार राजू? साले ओका अपने बिटिया कूलर दे दिया, पैसा खाई के जोड़ बटोर के रखे रहे, और तू ओका लेके उड़ा दू। असल में यार घूम घूम के। बाबू। का बाबू, का बाबू, हाँ? अरे यार रुक बे, सामान ली नहीं यार एक ही। कौन सामान ले बाटू? बिना बिजली से चले वाला पंखा। अरे बिना बिजली से कौन पंखा चलत है? अरे यार बाबू, हाँ ली नहीं यार। लीन है? और का? चला ठीक है बेटवा, बिटिया कूलर देवइये रहे ना? हाँ। चला अब उहे पंखो दे दिए। चला ठीक है। चला बेटवा देखी तो। हाँ, कौन हाँ। बिना बिजली वाला पंखा? अभी मजा आएगा ना भिड़ू। यार, आज तक हम ना देखे बिना बिजली वाला पंखा। No, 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 no. लावा के देख ले। ले बाबा। ये बिना बिजली वाला पंखा आटे, पंखा आटे। हाँ बाबू, ये देखा, हाथ से चलता, हवा लागत है ना। अरे हमका मूर्ख बनाऊ, पागल। साले 10 रुपये के बेना आटे, और तुमका बिना बिजली वाला पंखा बतावत क्या? कै रुपये के ले आ? ये 10 रुपये के? हाँ। 4000 खरीदे बाबू। साले नहीं तो मारा, हमारा 4000 माटी मिले तू। अरे यार बाबू, माटी मिला, एक खोद लाउब, काहे टेंशन ले है यार? कहाँ खोद लाबू? कहाँ खोद? तुरंत कहा था माटी मिले दिया। वहाँ ये चप्पलो उतारब, लाल कइ देब, जान ला भाई, नीचे सुबह तक। का करी यार बाबू, ले रहा नु फर्राटा, हम जानत रही वो का बेचत है साला। अंत में जब एक दइ दी तो का करी, दइ के भाग गवा लाइक फर्राटा। छोड़ ना पाऊ पैसा साले। अब कहाँ छोड़ पाऊ बा, उ हमसे ज्यादा तगड़ा रहा। अरे तो आज दूर पता नहीं कहाँ ना, हमारा जान ला खोपड़ी एक दिन फूट गए, हमारा जान ला। कितना दिमाग खराब कहे बाट्या। जा दे, तू ना लेबे, जाते अपने मेहररू के दे दे। जौन मरा मारब ना। साले पंखा लेके आए हैं बेनल।